केकरे मनाई नया साल, बलम जब बहरे बानी। ओ संगे केकरे मनाई नया साल, बलम जब बहरे बानी। ओ संग केकरे मनाई नया साल, बलम जब बहरे बानी। जरे बिरह में जियरा हमार, हो जरे बिरह में जियरा हमार, बलम जब बहरे बानी। संग केकरे मनाई नया साल, बलम जब बहरे बानी। जरे बिरह में जियरा हमार, जरे बिरह में जियरा हमार, बलम जब बहरे बानी। संग केकरे मनाई नया साल, बलम जब बहरे बानी। अरे बड़की जिज्जी, तीनों देवरान जेठान कहाँ दाबे हयू? बजारे जाती हयू का? लिया बहिनी, सबेरे सबेरे ई चटकीलिया टोक दिहिस, अब होइगा भर भंड। अरे का भा जिज्जी, काहे मुँह लुकवाइ लिहू? चुप्पे चुप्पे अकेले पार्टिया मनाइ लेवइया हयू का नए साल वाली? अरे बड़की जिज्जी, चटकीला खड़ी है। ए जिज्जी, चाहे मुँह लुकवाइ लिया और चाहे अपने लुकाइ जा, बिना तुहसे पार्टिया लेहे हम मानब ना। अरे चल तू ना जिज्जी, काहे हरिया घूमे गयू? अरे का बताई रे दखिनाही, चटकीलिया हमका एतना परेशान कइ देहे बाटे काल्हिन से कि का बताई। जहाँ मिलत बा भतार काटी, तहाँ खाली है एक्के चीज कहत बा, जिज्जी पार्टिया देबू कि ना देबू, जिज्जी पार्टिया देबू कि ना देबू। हियाँ देखत ये है वैसे फूटी कौड़ी नाई ना एक्का चवन्नी जेबी में, का जानी कहाँ से इनका पार्टी का, नए साल का पार्टी दी। और उहउ ना बहिनी कहत है जिज्जी मुर्गा बनवावा और बियर मंगावा। अरे हमरी मैया हो, कहो जिज्जी, मुर्गा तो तब्बो ठीक बा, लेकिन बियरिया का होए? अरे बहिनी, मेहरारुओ बियर पिया थी न भाई, तू नाई सुने रह्यू का? अरे हमरी मैया हो, केका मेहरारू बियर पिया था जिज्जी? केका मेहरारू ना ललका बहिनी, बहुत मेहरारू बियर पिया थी। हाँ, तुहे कवन पता? अब भवानी माई परे जाए बड़की जिज्जी, ई कवन फैशन आटे, मेहरारू बियर पिए? हमें तो लागत है ई चटकीलियो पियत है, तबे तो हरदम हमसे कहत है कि जिज्जी अबकी मुर्गा बियर का पार्टी दिहियो। अरे तो हमा का बा बड़की जिज्जी, मुर्गा बनाए के खवाए दिया चटकीला का और पियाए दिया बियर, लोटे दुआरे भर में। हाँ जिज्जी, ललका जिज्जी सही कहती है, मुर्गा मंगाई के खवाए दिया चटकीला का, बियर पियाए दिया, लोटे दुआरे भर में, तब मजा आवे नए साल का। नानी लोग नाही त हियाँ हमरे लगे जहर खाए पैसा नाई ना, चली चटकीला के मुर्गा खवाई दी। देबू पैसा बा दूनो जनी, देबू? अरे बड़की जिज्जी, पार्टी तुहसे मांगत है, तू खवाबू कि हियाँ हमरे से पैसा दी? अरे बहिनी का बताई, जब से ई नया साल आवे वाला भवा बा, तब से चटकीली हमरे जीव का नरक कई देहे बा। जहाँ मिले तहाँ जिज्जी पार्टी न देबू, जिज्जी पार्टी न देबू। अब देखा सबेरे सबेरे केतना जरूरी कामे से अपने सब जात है, यहू आई के टोक दिहिस। अरे जिज्जी, पार्टिया लेहे बिना मानब ना। हाँ, पार्टिया दिए के परे मुर्गा बियर का। आहा, वाह, देखियो बहिनी, फिर कहत बा मुर्गा बियर। कहो चटकीला बहिनी, हरदम तू हमसे 24 घंटा मुर्गा बियर, मुर्गा बियर केहे हयू। मुर्गा खवाई दियब, खाई लेबू, पी लेबू बियर? काहे ना खाई लेब बड़की जिज्जी, नया साल हुआ है आज। भोजपुरिया वाला गनवा नाई सुने हयू? त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। गावा हो ललका दखिनहा। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। का रे चटकीलिया पगलानी नहीं तनु न पगलाए गया। अरे बड़की जिज्जी, बड़ी मजा आवत बा गौनैया गाय के। अगर मुर्गवा बियरिया खवा पिया देबू तब तो और मजा आए। हे बड़की जिज्जी, अब तो तुहे पार्टिया दियाइन का परे। हाँ जिज्जी, अब बच के जाए ना पाबू, हम नए साल का पार्टी जरूर दिहियो। चुप रहा तू बहिनी, तुहू दोनों जनी पगलाई गयू। अब दोबारा अगर नाव लिहू ना मुर्गा बियर का, तो तोहरे दोनों जनी साथे रहब ना, हाँ। नहीं, नहीं जिज्जी, रिसिया ना, अब ना नाव लियब। हे जिज्जी, सब जनी पीछा छोड़ देइहैं, लेकिन हम ना तहार पीछा छोड़ब। हमका बिना पार्टी देहे छुट्टी ना पाउबू। चटकीलिया, तुहसे तो हम बाद में निपटब। ललकी दखिनही, चल हियाँ से, चल। अरे जिज्जी, कहाँ ले भगबू? कहाँ बच के जाबू? गाँव में तो रहबू। बिना पार्टिया लेहे मानब ना। हाँ, जबले नए साल का पार्टी दियबू ना, तबले तहार पीछा छोड़ब ना। चला बहिनी, बड़की जिज्जी कहाँ ले बच के जइहैं? इनसे पार्टिया लेहे बिना हम मानब ना, चाहे जवन हमें करे के परी जाए। नया साल मुबारक, पुरनका का टाटा। का भयू, जा तोहरे सब जनी खा। अरे नाही अम्मा, तू खाई लिया, तबहीं लागे अब हमरे सब खाब। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मोरी माई, चटकिलिया होय का? अरे बड़की जिज्जी, बनि गवा मुर्गवा, होय लाग पार्टिया। अरे मोरी मैया, अब का होए रे दखिनाही? अम्मा भक्तिही मनई, अब उनके सामने चटकिलिया मुर्गा का नाव लइ लिहिस। मुर्गा? का रे मोटकी, केस मुर्गा? अरे हिया अम्मा, चटकीला हमसे शर्त लगाए रहिन ही, कहिन नए साल के दिन हमका मुर्गा बन के देखाइयो। उहाय मुर्गा। हे चटकीला बहिनी, रुकी रहा, अब्बा तुहे मुर्गा बन के देखाई थी। अम्मा तू खा। कुकुड़ुक्कू, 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 कुकुड़ुक्कू। अरे चटकिलिया, हमार बूढ़ा भगतिन हईन, अबहीं जा हियाँ से, बाद में पार्टी वार्टी लेहे। अच्छा जिज्जी, ठीक बा। अरे अम्मा, डराई गयू का? तू खनवा खा। इहे मुर्गा बने कहती रही चटकिलिया, त उहे हम बनी गयन। अरे मोरी बहिनी, का हम बताई, ई चटकिलिया भतार काटी हमरे नाकी में दम कई देहे बा। मुर्गा के पार्टी दिया, मुर्गा के पार्टी दिया। अब हम कवन उपाय लगाई कि एसे छुट्टी पाई? अरे मोटकी, तै तो बड़ा तगड़ा मुर्गा बनी रहे। अच्छा पनिया धई दे ललकी, अब जा तोहन खाना वाना खा, हम खाई ली, अब जा। लिया अम्मा पनिया, लिया अम्मा दूधवा। चला जीजी, निकरा हियाँ से, निकरा, निकरा। हमार पतोहिया बड़ी कलाकारी है। अरे ललकी दखिनाही, ऐसे कब तक हम चटकिलिया से लुकानी रहब? अब्बे कहूँ न कहूँ देखे त फिर मुर्गा मुर्गा करे लागे। हाँ बड़की जिज्जी, समस्या बड़ी विकट हबाय, कैसे एसे मुक्ति पउबू? हे बड़की जिज्जी, अब की जहाँ मुर्गा मुर्गा किही चटकीला, धई के गम गम दई दिहु दुई चार मुका, होइ जइहे सही। अरे नाही ललका बहिनी, आज नौका साल हुए, आज के दिन मारा पीटब ना केहू का, नाहीं साल भर सबका पीटतई बीती जाए। हाँ जीजी, इहो बतिया सही कही। अच्छा हे जीजी, ऐसे कब तक लुकानी रहबू? चला आवा चली घास काटी लाई, तब वही लागे देखा जाए। हाँ जीजी, चला घास वास काटी लावा जाए, फिर संझा के खाना वाना बनावे के बा ना, नया साल हुए, बूढ़ा कहे हैं खीर उर बनाई लिहियो, पूड़ी उड़ी छानी लिया जायो। हाँ जीजी, चला घास वास काटी लाई और समकेरे खाना वाना बनाई के नया साल मनावा जाए। हाँ बहिनी, सही कही, अब तो चटकिलिया पूड़ी पकौड़ी छाना भिराइन गए हुए, अब ना हमसे मुर्गा मांगे। चला अब घास वास काटी लाई दू तीनों जनी, अब आए के अपने सब नया साल के पार्टी मनावा जाए। हाँ, बढ़िया मस्त पकौड़ा उकौड़ा छाना जाए, खीर उर बनावा जाए। हाँ, चला चला, अब चटकिलिया के डर नाई ना, चला। चला सखी घास छुअली लाई, नया साल जम के मनाई। चला सखी घास छुअली लाई, जन्मदिन जम के मनाई। किया का जन्मदिन रे दखिनाही? अरे हो, देखा जीजी भुलाई गए, नया साल। चला सखी घास छुअली लाई, नया साल जम के मनाई। पूड़ी बनाई, कचौड़ी बनाई, पूड़ी बनाई, कचौड़ी बनाई। भरी भरी कटोरा खीर खाई, नया साल जम के मनाई। भरी भरी कटोरा खीर खाई, नया साल जम के मनाई। चला सखी घास छुअली आई, नया साल जम के मनाई। चला सखी घास छुअली आई, नया साल जम के मनाई। अरे बड़की जिज्जी, कहाँ चलियो? अरे मोरी माई हो, आइ गए चटकिलिया। को बड़की जिज्जी, कब देबू मुर्गवा के पार्टिया? अरे मोरी बहिनी, फिर ये आइ गए। हे जिज्जी हे, कह दिया जात है घास छुअला, और घास छुअल के आउब तब मुर्गा के पार्टी दियब। हाँ जिज्जी, नहीं ऐसे अब बझाई लई है ना तो घसियो ना काटे पावा जाए और गोरुअन के चारा न होए, और गोरू के चारा न होए तो बुढ़िया जान लिया कपारे चढ़ जाए अपने तीनों जनी के। हाँ बहिनी, सही कहत या, आज पूरा दिन यही चटकिलिया के चक्कर में हमार खराबे जात बा। कौनो काम हम ढंग से कई नाय पावत है, एकरे भतार काटी के मुर्गा पार्टी के चक्कर में। का कहत या जिज्जी, कब मंगौबू बियरिया, मुर्गवा कब बनौबू? अरे चटकीला बहिनी, जात हई घास ही काटे, घसिया काट के आई तब मुर्गवा छौकी। हाँ, अब बियरिया हम ऑर्डर दे दे है, अब आई जाए ऑनलाइन। ऑनलाइन बियर मंगाए है जिज्जी? हाँ चटकीला बहिनी, पाँच छह खंभा मंगाए है तोहरी ताई, टेंशन न लिहो, फ्लिपकार्टवा पे। ई फ्लिपकार्ट का वा जिज्जी? अरे बहिनी, वही कुल सामानवा मंगाई थी ना फ्लिपकार्टवा पे, वही पावत बे बियरिया तोहार ट्रक पे लद के। अच्छा जीजी, तब तो भले बा। हाँ चटकीला बहिनी, चला तू तब तक सज बज के तैयार हुआ, अब्बे हमरे सब पार्टी चालू होइ जाए तो बुलाए लियब। ठीक बा जीजी। त खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। अरे मोरी माई हो, अरे बहिनी जीव बचा बहिनी कहूँ जाए के हमार। राम धे, आज त हमार कौनो कामे मनई नाई लागत बा, एकरे चटकीलिया के जाती। अरे जीजी, सब टेंशन छोड़ा, चला पहिले घास काट के लाई। बैगन की सब्जी बनाए, हमार पिया झगड़ा मचाए। बैगन की सब्जी बनाए, हमार पिया झगड़ा मचाए। पहिला झगड़वा बगैचा मचाए, पहिला झगड़वा बगैचा मचाए। बगिया के लोग जुटि आए, हमार पिया झगड़ा मचाए। बगिया के लोग जुटि आए, हमार पिया झगड़ा मचाए। बैगन की सब्जी बनाए, हमार पिया झगड़ा मचाए। बैगन की सब्जी बनाए, हमार पिया झगड़ा मचाए। चला बहिनी, कम से कम चटकीलिया से छुट्टी मिली, पिंड छोड़िस। अब चला अपने सब पकौड़ी फुलौरी छाना जाए, खावा जाए। हाँ जीजी, पलाकी नोच लिहे है, बढ़िया मस्त पलाकी पकौड़ी छान लिया जाए। आ जीजी, ताजा ताजा फूल गोभी काट लिहे है, बढ़िया गोभी वाला पकौड़ी छाना जाए। हाँ बहिनी, धनिया वनिया नोच लिया थई, लेके चला जाए, बढ़िया मस्त मटर पनीर का सब्जी, पूरी, पकौड़ी कुल बनावा जाए और खीर बनाए के कुल खूब मस्त खावा जाए। अब तो संझा होई गे बहिनी, अब का चटकीली आया है हमसे कहे, "जिज्जी, मुर्गा पार्टी।" भतार काटा चटकीलिया, मारे रहीन हमरे नाकी में दम कई देहे रहीन। अच्छा भाव से पिंड छूटी गा। अरे हे जिज्जी, बिना मुर्गा खाए हम पिंड ना छोड़ब। अरे हमारी मैया हो, यहूँ आई गे चटकीलिया। अरे चटकीला बहिनी, काहे हमार जिया भारू कई देहे हयू? त जीजी, काहे हमसे कहे रही हू कि नए साल पे पार्टी देबै? जब कहे हऊ त अपन वादा पूरा करा। अरे मोरी बहिनी, का जानी कवन घड़ी रही जवन हमरे मुँह से निकरी गवा कि पार्टी देबै। दैया मैया किहाँ काम ना चले जीजी, जल्दी मुर्गा बनावा, संझा हुवत बिया, और बियर मंगावा फट दे, पार्टी चालू करा। देखा हम मेकअप वेकअप कई के आई गयन। अरे भाग ललकी दखिनाही, भाग, भाग, भाग हियाँ से। अरे मोरी माई हो, ई चटकीलिया पिंड छोड़े वाली नाई ना, भागी कौनो खान हियाँ से। अरे जिज्जी, कहाँ ले भाग के जाबू? आज तहार पिंड ना छोड़ब। तू जानत हो, तुहका सुख से सोवै दियब? अगर रात होइ जाए ना, तब हम तोहरे खटियवा तरा बैठ के मुर्गा के पार्टी मांगब। और तेज ललकी दखिनाही, और तेज। भागा, भागा, जल्दी, जल्दी भागा। पीछे बा चटकीलिया, भाग चला, भाग चला। अरे मोरी मैया हो, ई कवन आफत हमरे पीछे पड़ी गई नए साल पे। मारे बा हमरे जीव का नरक कई देह बा चटकीलिया। मुर्गा बियर, मुर्गा बियर। हे बड़की जीजी, जैसे होलिया के दिन कुल मेहररुआ दरवाजा बंद कई लिया थिन, मनसेधुए रंगा ना डारे पौते, वैसे चला दरवाजा बंद कई के हाली जा। आ खोली ना जौने चटकीलिया हालाई ना पावे। हाँ जीजी, मस्त आइडिया बा। ना दरवाजा खोल के हाल पइहे चटकीलिया, ना मुर्गा पार्टी मांगिहे। अरे ललका बहिनी, अरे ललका बहिनी, उ चटकीलिया हुआ, उ पिंड छोड़े वाली नाई ना। सही कही जीजी, पिंड ना छोड़ब, केतना भगबू। अरे ललकी दखिनाही, कौनो दिमाग लगावा, यका बिना पार्टी देहे छुट्टी ना पउबे हम। आज ना पार्टी दे पाउब त बिहाना मांगे। हे जीजी, घरे चला, अब्बे दिमाग लगावा जाए, हियाँ दिमाग ना काम करे। जा, जा, कहाँ भाग के जाबू? आज जब तक पार्टी ना दियाबू ना, तब तक तुहे दौड़ाउब मटकाउब। तब तक मारी हाँकत रही, नए साल पे पार्टी दियब, मुर्गा बियर खवाउब। ए जीजी, कहेन नाय घरे चला, अब्बे दिमाग काम करे, देखियो दिमाग काम कई गवा। ए ललकी, तोरे अगवई बा, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ ले, दबोच के पकड़ ले। अरे जीजी, रुकी रहा, रुकी रहा ना, अब्बे फुर्र से उड़ी जाए, 1 घंटा से दौड़ावत है तीनों जनी, पकड़े मा आवत ही नाई ना। अरे अब की तीनों जने घेरी ले है, अब कहाँ जाए पइहे? पकड़, पकड़ दबोच के पकड़। हे जीजी, हमरे बड़ी डरी लागत बा, तू ही पकड़ा। ए हाँ, पकड़ लिहा ललकी, पकड़ लिहा। चला जीजी चला, अब चला हियाँ से, 9 2 11 हुआ नाई देख ले केहू। चला चटकीलिया, तुहू का जनबू बड़की जीजी पार्टी देहे रही। अरे जीजी चला, भागा भागा जल्दी भागा। लिया चटकीला बहिनी, आपन वादा हम पूरा किहन, खवाए दिहन तुहे नए साल का पार्टी। अरे जीजी, मुर्गा पार्टी बोला, मुर्गा। अरे वाह जीजी वाह, कमाल कई दिहु। जैसे लुकाए लुकाए भागत रहिउ, हमरे तो विश्वास ही नाहीं रहे कि तू हमका नए साल का पार्टी दे दियबू। अरे चटकीला बहिनी, हमका ऐसे वैसे जाने हयू? अरे हम दिलदार मनई हई। हाँ, जब कह दिहन तो कह दिहन। खाए लिया चटकीला बहिनी, खाए लिया लंबी लंबी लेग पीस। हाँ, अब पी लिया खंभा। पाँच बोतल बियर मंगाए है, खूब दबाए के पिया। कहो जिज्जी, तू तो कहत रही हमरे फूटी कौड़ी नाई ना, एक्को पैसा ही नाई ना, तब कहाँ से इतनी बड़ी पार्टी दइ दिहिउ? अरे चटकीला बहिनी, जब कुछ करे के मनई के अंदर जज्बा हुअत है, तो भगवान खुदे रास्ता बनाई दियत है। पहिले बहिनी हम तूसे लुकाए लुकाए भागत ही रहन है कि पैसा नाई ना, कहाँ से पार्टी दी चटकीला का। तब क्या बहिनी, जब तू एकदम से हाथ मुँह धोए के हमरे पाछे परि गयू, तो हम ठान लिहन कि अब चाहे जैसे हुआ चटकीला क पार्टी दइ के रहब। बस बहिनी, चट्टे भगवान हमार समस्या हल कइ दिहिन। चट्टे पट्ट बहिनी सब चीज के व्यवस्था होइ गए, मुर्गा के व्यवस्था होइ गए, बियरियो के व्यवस्था होइ गए। अब तू खाली मजे से खा और बियर पी के बढ़िया नया साल मनावा। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का भैया? अरे ललका जीजी, ई चटकीला जीजी के बेटउआ का करे हियाँ आए बा? अरे ई हमार बेटउआ का करे आए बा बड़की जीजी खिया रे? को बड़की अम्मा, हमार मुर्गवा का की जौन पकड़ के लाई हू तबहिने? मुर्गवा? ए भैया, वही मुर्गवा के तो पार्टी मनाई लिहन। या तोहार मम्मी खाती है बैठी के। अरे का भा चटकीला बहिनी, खाए लिया मुर्गा, पी लिया बियर। ए चटकीला बहिनी, त खाए लिया मुर्गा, पी लिया बियर, फिर तू बोला हैप्पी न्यू ईयर। त खा के मुर्गा, पी के बियर, बोला तू हैप्पी न्यू ईयर। का करी बहिनी, एकदम हमार जीव खाए ले रही चटकीलिया। हाथ मुँह धोए के हमरे पीछे पड़ गई रही, एकदम हम परेशान होइ गए रहन। एक तो बहिनी हमरे लगे पैसा नाहीं रहा, कहाँ से इनका पार्टी दी? तब का करी, गए ने नहीं मुर्गा पकड़ लान और दे दिहन इनका पार्टी। अब खाए खूब party. No, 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 no. वैसे बहिनी, ई त रही कॉमेडी, लेकिन अब हमरी तरफ से आप सबही दर्शक भैया बहिनी लोगन का नए साल का हार्दिक शुभकामना। हाँ भैया बहिनी लोग, ललकाऊ की तरफ से आप सबही जने का नए साल का ढेर सारी बधाई और दखिनहाऊ की तरफ से आप सबही का हैप्पी हैप्पी निहुर। अरे दखिनहा बहिनी, हैप्पी निहुर ना, हैप्पी न्यू ईयर। हाँ भैया बहिनी लोग, चटकीला की तरफ से सबही का हैप्पी हैप्पी न्यू ईयर। त खा के मुर्गा, पी के बियर, बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। अरे ई का गोलू भैया, बियर उयर के नाम ना लिया, ई सब नीक चीज ना हुए। अबहीं तू लड़िका हया, तू खाली केक खा, चॉकलेट खा। का भैया बहिनी, बियर तो पीहैं इनके मम्मी। तो हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी का जितना भी दर्शक भैया बहिनी लोग हैं, सबकी ताई हमरे तरफ से एक ठू स्पेशल शायरी। चूहा निकला बिल से, चूहा निकला बिल से, हैप्पी न्यू ईयर दिल से। ललकाऊ की तरफ से एक शायरी होइ जाए, आलू सड़े सड़े, टमाटर सड़े सड़े, नया साल।